पिया हमें झुलुहा झुलावाना। धीरे धीरे ढुरकई पवन पुरवैया, पिया हमें झुलुहा झुलावाना। झलुआ पे मन बहकावाना, का सोचिहैं मोरी माई बहिनिया, ढेर तू अचरा उड़ावाना। सोचिहैं का मोरी माई बहिनिया, ढेर तू अचरा उड़ावाना। दुलहिन, ए दुलहिन। का अम्मा, का बनावत यहा दुलहिन आज? हे अम्मा, अरहरी के दाल डारे हई, अब्बे हम दाली के दुलहा डाल देबै। और सोचत हई अम्मा, थोड़ी के आलू, गोभी, टमाटर और शिमला मिर्च के कुल सटल्ला सब्जी बनाई लेब सूखा। अब भात बनाई लेब, उहे रोटी बनाई लेब। का बताई दुलहिन, रोज रोज इहै दाल सब्जी, दाल सब्जी खात खात हमार त जीव एकदम अकुलाए गवा बाय। त अम्मा, सब्जी दाल त सबही रोज बनावत खात है, का और खवैया है? ए पतोहिया, हमार मन कहत रहा केरमुआ के साग खाए का, अब की तलवा में केरमुआ नाय जामा बाय। काहे ना जामा होए अम्मा, अब एतना जोर पानी बरसत बा, बहुत नीक केरमुआ गलफान होए। अरे त चली जाती दुलहिन, उहे केरमुआ खोंटि लउतू, अउ वही केरमुआ के सगवा बनउतू, अउ बढ़िया केरमुआ का साग भात बिना मनकई खाइत। हे अम्मा, सही कहत है, जौने चीज के सीजन रहत अम्मा, वही चीज नीकव लागत है। ये सही केरमुआ के सीजन चलती बाटे। कई रोज हमरो मन कहिस अम्मा केरमुआ के साग खाए का, लेकिन हम गयन नाय। अच्छा दुलहिन, तू उठा, हम दाल वाल पकाए के धई देबै, अब भतवा छोड़ देब चुरि जाए। तू जा जल्दी से केरमुआ खोंटि लावा, आ तब बढ़िया मस्त केरमुआ के साग और रोटी गरमे गरम बनाई तो खावा जाए। सही कही अम्मा, जात है केरमुआ खोंट के लाउब, केरमुआ के साग बनाउब, आ थोड़ी धरे रहब, संझा पकौड़ी बनाउब। केरमुआ के पकौड़ी बहुत मस्त लागत है अम्मा। हाँ, हाँ दुलहिनी, हमहू केरमुआ के पकौड़िया बहुत नीक लागत है, चाहे केरमुआ के पकौड़ी बने, चाहे केरमुआ के सहिना बनाए। अरे त अम्मा, उड़दा त हइये बा ढेर कुल्ले, भियाई दी का एक आध तसला? माई नाही त, एक तसला का होए? तीन मुल्लही खवैया है, एक तसला भिया के बेकार करबू? लागत बा जैसे पूरे गाँव में भंडारा करती हैं। अरे अम्मा, ठंडा मौसम बा, देखत हऊ बदरी छाया बा, गर्मी थोड़ा हुआ बा, खराब होइ जाए। बना के धई लिया जाए, खावा जाए भिनसार वाले, खूब दबाई के। मोटका, बहुत ढेर ढेर नाय खाए के बाटे, लिमिट में खाए के बा। ना पेट छूट जाए तो फिर जौन कुछ खाए के मिले के रहे, उहो ना खाए पावा जाए। हाँ अम्मा, इहो बतिया सही कहत हऊ। तू तो दुइये पकौड़ी खाई लियत हू, तब तोहार पेटवा छूटी जात है। हाँ, तो अब की हम पियर की दवाई लाग धइले है मोटका, पकौड़ी खाए के पहले दवाई खाई लेबे, जानी? हाँ? तू जा केरमुआ खोंट के लइके आवा, अब्बे चलत हई हम, आधा आधा किलो दाल भियाई देबे। आ बढ़िया मस्त केरमुआ का सहिना, आ केरमुआ पकौड़ी कुल बनायु। चला ठीक बा अम्मा, दलिया वलिया पकाए के धई दिहु, जात हई हम, जाई देखी ललकी दखिनाही बलाई ली, आ चली जाई खोंटी लाई केरमुआ। जब जब आवई मास सवनवा, मन कहई खाई केरमुआ नाय। मन कहई खाई केरमुआ नाय। रिम झिम रिम झिम बरसे सवनवा, मन कहई खाई केरमुआ नाय। भले मोटकी भदेली में दाल बनावत बा, उ कुकर फुकर में दाल बनावत हिन, ओमा मारे गैस के बन जात है। कुकरे फुकरे के दाल खा तबे मारे गैस बनत है पेटे में। दलिया पकतिन बाटे, अमटवा सान के धरेन बा मोटकी। चलत हई यही दलिया में दाली दुलहा डाल दियब, अब भात छोड़ दियब। आ दाल वाली छौंक बघार के एक सिरता कई दियब, तौने अब्बे मोटकी आवे, त खाली उहे केरमुआ के साग बनावे के रहे बस। नहीं देखा मोटका कब साग खोंट के लावत हिन, कब धोइहैं, कब कटिहैं, कब बनइहैं, बेलवा के बियाह होइ जाए उनका। चौरहवा पे खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। चौरहवा पे खोलब दुकान पिया, बेचब बीड़ी पान पिया ना। वही बीड़िया कई कमाई पिया, झुमका गढ़ाइब। वही बीड़िया कई कमाई पिया, झुमका गढ़ाइब। हो है झुमका, हाँ, हो है झुमका पहिर के मारब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया नाय। हो है झुमका पहिर के मारब सान पिया, बेचब बीड़ी पान पिया नाय। चौराहा पे खोलब दुकान पिया, छुट्टी पाए है, हम कहन बैठी है सब तियारे, कुछ गउबे बजउबे करी। खड़ी काहे हो जिज्जी, आओ बैठा। हाँ बैठी दखिनहा बहिनी, तू तो बनाए खाए के छुट्टी पाए हो फुर्सत, अब हमरे बनाई नाहीं ना। बनाई नाहीं ना, का करती रहू जिज्जी सबेरवा से? ए बहिनी, सबेरवा से खाना में बनावती रहन। यस बना, रहरी के दाल बनायन। और हमरे बूढ़ा कहा थिन कि कुकरे में दाल ना बनावा करा, कुकरे में दाल बनावत हूँ तो गैस बनात है। हाँ जिज्जी, तो बतिया सही है, कहती रही तोहार बूढ़ा। अब कुकरवा में गैसिया से तो दलिया जल्दी से चुर जात है। हाँ, तो वह कहत रहिन कि एक तो गैस सिलेंडर पे खाना बनावत हूँ, दूसरे कुकर में बनावत हूँ, तो खाए के बाद में पेट में कुल गैस इन गैस बनी जात है। तो बहिनी सबेरे ही 4 बजे उठ के बहिनी रहरी के दाल डाल दिहन भदेली में। चुरत, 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 चुरत बहिनी, वही में तिनची घर के केराई दाल रही बहिनी, वका डाल दिहे रहन। और दाल बहिनी चुरवत, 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 चुरवत बहिनी हमका 8 बजि गए। अरे हमारी मैया, 4 घंटा में तोहार दलिये ना चुरी जिज्जी। अब बहिनी भदेली में चुरावत रहन तो कहाँ चुरे? 8 बजे बहिनी दाल चुरी, तब ओका घोइटन लोढ़ा लइके, और वही का खैलरिया बहिनी जौने से मठवा मारा जात, घपार घपार ओका कूटन, तब वही लागे पानी डारन, तब ओका धरे है पाके ताई। अच्छा, एकरे माने जिज्जी दाल धई दे हऊ पाके ताई, अब बहिरियान हऊ टहरे। अरे नाई दखिनहा बहिनी, टहरे ना भिरानी है, जानत हयू। हम कहन दाल बनाई लिया रहरी के, और थोड़ी के भुजिया सब्जी बनाई ली। हमरे बूढ़ा आज करमुआ के साग खवासी हैं, कहिन कि दुलहिन सब्जी उब्जी न बनावा, जा करमुआ के साग खोटी लावा। अच्छा, हाँ तो बहिनी, वह करमुआ के साग खोटे जात है। हम कहन कि कौनो चीजिया कहूँ जाई थी करे, तो ललकी के बलाई थी, दखिनाही के बलाई थी। अब बहिनी, तोहरे सब जनी कहूँ जात ही तो हमका बलावत ही, तो हम कहन चली तोहरे सबका बलाई ली। चल तू ना दखिनहा बहिनी, तिनची खोटी लावा जाए कि एक मुट्ठी करमुआ के सागवा। बढ़िया हरियर हरियर करमुआ के साग बनाए के खावा जाए मस्त। अरे बड़की जिज्जी, करमुआ के सागवा तो हमरो कई रोज से खाए के मन कहत रहा, लेकिन केहू सथवा ही नाय पावती रहन। अरे तो दखिनहा बहिनी, हम चला थई, अब डेरा जिन, चला, चला खोटी लावा। त चला जिज्जी, बैठत काहे है? चला खोटी लाई। हे जिज्जी, रुका टोकरिया ले ली त चली। अच्छा ठीक बा बहिनी, ले लिया टोकरिया। हो, हम तो भुलाइन गए रहन। टोकरिया तो वहीं धरे है जिज्जी, अपने मड़ाइए के ला। ऐसे चला जिज्जी, अब वहीं ले लिया बाय। ए जिज्जी, हम तो चलत है बढ़िया हरियर है, हरियर एकदम उहे फुनगिए फुनगिए खोटब। और लाए के जिज्जी मस्त इतना लहसुन मिर्चा तड़का दई के बढ़िया मस्त करमुआ के साग बनाउब और भुजिया के भात। आय बहिनी, भुजिया के चाउर कहाँ तू पाए गए, भुजिया भात बनउबू? देखे रहन ठंडे में एको दिन भुजिया नाई किही हू, कैसे तोहरे भुजिया का चाउर होइगा? हाँ, तो ये का नाई जानी जिज्जी, रुपयवा देबू तो सब कुछ मिल जात है आजकल ही। अच्छा, और का हो जिज्जी, पहिले के जमाना में देखत रही हूँ, घरे घरे भदियाला रहे, कराहा रहे, मनई धान भिए के धई दिए, सबेरे बफाई लिए, सब भुजिया कई के फैलाए दिए, ओका कुटाए के भात बनावे, दाना भुजावे, सबके घरे भुजिया चाउर रहत रहा। अब जा हेरी लिया केहू घरे भुजिया चाउर जिज्जी, त आँखी में देखत न पउबू। अरे हाँ, दखिनहा बहिनी सही कहती है, हमरे नानी वानी के लिच्छा भुजियावे होत रही बहिनी, केहू अरवा चाउर खाता ही नाई रहा। हमार माई, हमार बूढ़ी भदियाला के भदियाला भुजिया करत रही बहिनी। अब खूब ढेर के भुजिया रहे बहिनी, खूब दाना भुजाई जाए। अच्छा हे दखिनहा बहिनी, केकरी दुकान से लाए हो भुजिया चउरा? बताए दियो, हमहू ले आउब, एक दिन हमहू बनाए के खाब भुजिया के चाउर। हाँ, तो यही बनियाऊ खिया तो मिलत है जिज्जी, चाहे जब जाए के ले आवा। अच्छा दखिनहा बहिनी, दानवा भुजाए वाला 50 रुपया किलो दिया थे चउरा, और खाए वाला चउरा कै रुपया किलो बा? 30 रुपया किलो जिज्जी, हम तो 30 रुपया किलो वाला लाए रहन 5 किलो। चला बहिनी, त ठीक बाटे, हमहू ले आउबे 5 किलो कही हम। जइहा लिए खोए बतायो जिज्जी, हमहू चलबे। चलब खरीदवाए दियब। ठीक बा, दखिनहा बहिनी, चलू खरीदवाए दिहू। जिज्जी, हम तो केरमुआ खोट के लाउब अब्बे, थोड़ी साग बनाउब जिज्जी, और खूब बढ़िया काटी के मस्त पकौड़ी छानब। अरे दखिनहा बहिनी, वही जुगाड़ में हमहू हई। हाँ, अब्बे लाउब ना, तो साग बनाउब, ओकरे बाद संझा के जूनी बहिनी पकौड़ी छानब। आ थोड़ी के दाल भी है हमार बूढ़ा, सहीना बनाउब केरमुआ के। ए जिज्जी सही कही, उड़दे के दाल या केरमुआ दोनों जिज्जी मिलाए के बनाउबू, मस्त सहीना बने। तिनची हींग उंग वही डाल दी जिज्जी। अच्छा हे दखिनाही, दुइये जनी हई मजा ना आए, चल ललकियो के बलाए लिया जाए। तो जब इहे बात बा जिज्जी, तो चला ललका जिज्जी के बलाए लिया और चटकीलो के बलाए लिया। हाँ रे दखिनाही सही कहत है, अब चटकिलिया झगड़ा वगैरह नाय करत अपने सबसे, चल वहू के बलाए लिया जाए। जिज्जी, केहू से ज्यादा दिन ले दुश्मनी नाय रखे के चाही, वैसे मनई का कौनो भरोसा नाय ना कब के चला जाए। और का रे दखिनाही देखत है मनई चट्टा पट्ट में चला जात बा, और यही धन दौलत रुपया पैसा और मनई के घमंड यही सब धरा रह जात बा। हाँ जिज्जी, चला बलाई लिया जाए उन्हों सब। आ का हो बहिनी, आ दोनों देवरान जेठान एक्कई महकई झारे है। अरे तो जीजी जनती नहीं हो, एक्के घर के हुई, अब एक्के सास हईन, एक्के ससुर हईन, तब एक्के महका पहिरबे करब। से बहिनी बहुत नीक लागत बा तोहरे दूनो जनी के सड़िया। कहाँ खरीदी हो चटकीला बहिनी? ए जीजी, हम नाय खरीदे गए रहन, एका हमार बूढ़ा लइके आए हईन, एक ठो हमरे देउरान की ताई, एक ठो हमारी ताई। अच्छा, बूढ़ा खरीद के लाए रहीन, तबे तो बहिनी साइत सगुन विचार के इकट्ठे पहिरी ले है दूनो जनी। अरे दखिनहा बहिनी, ये नहीं हमारा छोटका, ये नहीं कही कि दीदी हो, चला दूनो जनी इकट्ठे पहिरा जाए एक्के महके, अच्छा लागे। तो हम कहन चला फिर जब मनसाने हो तो पहिर लिया था, और का बा। नहीं, नहीं बहिनी, बहुत जमत यहाँ दूनो जनी, एकदम बहुत सुंदर साड़ी लाए हैं तोहार बूढ़ा। ए जीजी, दुकनिया के नउआ पूछ लिया, तू खरीद ली यही महके। चुप रह तू दखिनहा बहिनी, सावन लाग बा, रक्षाबंधन आवत बा, नाग पंचमी आवत बा, हरियर हरियर साड़ी खरीदब, हुआ नीली नीली खरीदब। हाँ जीजी, मोला डिजाइनिया बहुत सुंदर लागत बा इनके दूनो जन साड़िया के। तू का ऐसे दूसरे साड़ी बहुत नीक लागत है, है नहीं तो अपना चाहे सोने के पहिर लेबू, तुहे ना नीक लागे, दूसरन का नीक लागत है। अरे तो जीजी का हमहिन का, तू तो दूसरन का नीक लागत है, हमका कहती है। अच्छा हे बहिनी, झगड़ा ना करा, जौने काम के ताय है, चला पहिले वका करा जानी। हाँ तो जीजी कहती हूँ ना। ए चटकीला बहिनी, आओ चली केरमुआ खोंटी लावा जाए। केरमुआ कहाँ भवा बा जीजी? अरे बहिनी, अपने गाँव में कहाँ तालाब है दुनिया भर के, ऐसे भी पानी बरसा बाटे, खूब पानी भरा हुए, दुनिया केरमुआ भवा हुए। आओ नहीं तो का कौने ताले में चला? अरे हे जीजी, चला खोंटी लाई, हमरा बहुत दिन से केरमुआ के साग खाए के मन कहत रहा। अपने माई खिया रहत रहन, हमार माई खोंटी लावत रही ही। मुला हिया कहियो अम्मा लइके अउबे नाई किहिन। हाँ, त बूढ़ा के पतोहन के बुराई करे छुट्टी मिले तब ना साग खोंटे जइहें बहिनी। बैठी हुई है कहूँ झलती हुई है, पर दूनो जनी बुराई करती हुई है। अरे जीजी, पुरनिया मनई हुए, उनका त आदत ही आटे। ई मारे हम तो उनके बात के बुरा ही ना मानित। अरे बहिनी, बुढ़ियन के बात के बुरा माना दे तो रहा जाए कहाँ। तो चला दखिनहा बहिनी, चला खुआ, चला जा, नाई तो हमका लेट हुआ था बाबा, ई मारे खाना ना बना बा। अब भगतू जीजी, 8-9 बजत बाटे, अबहीं तोरे खाना ना बना। बना बा बहिनी, दाल वाली बनी बाटे, मने भात अब बूढ़ा कहिए बनाई लेबे, दाल दुल्हा छोड़ देबे वही में। उहे सगवे बनावे के बाटे, आज हमार बूढ़ा साग खवासी है। कहत रहिन रोजे रोज सब्जी खाए के जियरा अकताई गवा बा। हाँ जीजी, तो हइये बाटे, रोज रोज उहे सब्जी, सब्जी नीक नाई लागत। हाँ, कौनो चीज हुए रोजे रोजे खात जियरा अकताई जाबे करत है। तो जीजी कुछ लेहे है सगवा गो खोटे, ताती ऐसे चलती है कि तुम धरबो खोट खोट। हाँ, तो हमारे सब लेहे है, अपन इंतजाम के है। अबे दखिनहा अपने मड़ई पर से टोकरी ले लई है, अब हम पन्नी लेहे है। तो चला जीजी, हमहू टोकरिया ले ली, अपने छोटका ताई ले ली, अपन चला जाए खोटा जाए सगवा। चला बहिनी, अब चार जनी होई गन, बढ़िया मजे से खोंटी लिया जाए, बोलत बतलात अपन टाइम पास होई जाए। हे दीदी, सुने हई जीजी बड़ा बढ़िया बढ़िया गाना गावत हिन, कहतू ना एक आध ठो गावत चले, रही हम टाइमियो पास होई जाए। हे जीजी, हमरे छोटका कहती हैं, जीजी से कह दिया गाँव नहीं गावे, एक आध ठो कजरी वजरी गौतू ना जीजी, चला जात गावत गावत। आखी हो लागल सावन महीनावा, चला चली खोंटई केरमुआ नाय। लिया जीजी केरमुआ वाला गाना गाई रही। या देखा कुपुट दिहु ना दखिनहा हो, कुट्टा से। अरे जीजी भुलाई गन, गावा जीजी गावा। सखी हो लागल सावन महीना, चला चली मथुरा नगरिया नाय। अरे जीजी मथुरा नगरी चलबू साग खोंटे, अपने वाली नाय कहूँ ताल बा। अरे छोटकी भुलाए गए रे। सखी हो लागल मास सवनवा, चला चली तलवा की ओरिया नाय, चला चली तलवा की ओरिया नाय, तलवा मा लाग बाटै हरा हरा केरमुआ, चला सखी खोटि लाई सगवा नाय। सखी हो लागल मास सवनवा, चला चली तलवा की ओरिया नाय। अरे बड़की जीजी, ई तो सगरा कसेहरी जामी बा। केरमुआ त कहूँ नाव निशान ही नाय ना। हाँ बहिनी, तलवा भरे त पानी भरा बा। कहाँ केरमुआ पौबू? एकदम बकलुअलिन है उ का सब जनी। कहिया यही ताले किनारे बहिनी केरमुआ जामत है। अरे मझिनिया मा चला, मझिनिया मा। मझिनिया मा? हाँ, अगवा चल, अगवा। अगवा मझिनिया तलवा बा, वहीं केरमुआ हुआ था खूब बढ़िया। हर सलिए खोंटा आवत है दखिनाही, हर सलिए भुलाई जात। अरे हाँ जीजी, फुराई कहियो, मझिनिया मा त हुआबे करत केरमुआ। रोई रोई गौरा रानी शिवजी के खोजली, शिवजी गए रिसियाई नाय। रोई रोई गौरा रानी शिवजी के खोजली, शिवजी गए रिसियाई नाय। कतहु ना दिखई मोरा भोला बउरहवा, केहू देतई खबर जनाई नाय। कतहु ना दिखई मोरा बग, कहाँ जाती हयू? ई कौन एक ताल और आइगा? अरे छोटका, थकी गयू का? अरे बहिनी, अबहीं मझिनिया के तलवा ना आए बाटे, ई दूसर ताल हुए, पंडुबिया ताल हुए बहिनी, एमा नहावा जात है। नहावा जात हो जीजी? तलवा में सब नहात ही। और का बहिनी, हमरे सब गर्मिया में यही में आए डुबकी मारी थी डुबुक डुबुक, आ यही मछरिया पकड़े आई थी कब्भो कब्भो। ए जीजी, मछरिया नाई भय है अबकी तलवा में, कहिया आवा मारा जाए। ए बहिनी, पहिले जवन करे चलत हू आज ओका चला कइ लिया, फिर कहिया मछरी मारे आवा जाए बाद में। त जीजी, अबहीं मझिनिया केतनी दूरी बा? ए, जैसे त लागत बा बहिनी, अपने देवरानी से ज्यादा तू ही नई नौसर होई गए है। अबहीं कब हम मझिनिया तलवा में नाई गए है का? हाँ, नाई गए हईन। हर सलिया तू जात ही न अपने सबके सथवा सगवा खुआटाए। हाँ, हाँ, जीजी गए हई मुला, जैसे अब रहिया किंची दूसरी दूसरी मेरी होई। का दूसरी मेर होई गए बहिनी? यह सगरवा जौन खोदाए उठा बा ठावै ठाव, वही से कुल रहिया चेंज होई गए बा। आ जीजी भले ताल खोदाए उठा, इतना भारी सगरा खोदाए देहे हैं, बढ़िया मछरी जियाए लिहे हैं, कितना कमाही कइ लेहे हैं यही में। और का बहिनी, जमीनियो खपत होई गए और कमाही होई जाए। मुला हे जीजी, अपने गाँव में जितना सगरा खोदावा बा ना, उतना केहू गाँव सगरा ना खोदावा बा। अरे तो बहिनी, अपने खिया जमीनियो तो खूब पर्याप्त बा, देखती ना हो दूर दूर ले गाँव गिराव कुछ देखावे ना करते। अब खेती बाड़ी तो मनई पुरारे हइये बा हियाँ, बाकी बहिनी जवन जमीन है ना खाली परी है, ओकर बहिनी बढ़िया उपयोग हो जात बा, अच्छा ही बा ना। अच्छा हे जीजी, अपने खिया मुर्गिया फार्मवा कई ठी खुली गए अब। हाँ तो का करबू बहिनी, आजकल देखत हऊ देशो परदेश में कौनो कमाही नाई ना। मने कमाही थइये बा बहिनी, लेकिन खर्चवा दुगुना तिगुना बढ़ी गवा बा। देखा सिलेंडर का दाम बढ़ी गवा, तेले का दाम बढ़ी गवा, कुल चीज महंगाई तो बा, साग सब्जी महंगी बा शहर में। त मनई शहर छोड़ छोड़ गाँवन तब आवत है। अब गाँव बाटे मुर्गी फार्म खोल लिहिन, सगरा खोदाए के मछरी जियाए लिहिन, साथे साथे खेती बाड़ी कइ लियत बा मनई, छगड़ियो जियाए लियत बा, भैंसियो गाय जियाए लियत बा, त बहिनी डबल टिबल इनकम नाय होई जात बे। और सबसे बड़ी बात जीजी, अपन परिवार अपने साथे बा। हाँ, सही कहत हऊ बहिनी। अब वो सरहद रहा मनई देश परदेश चला जाए और जीव लाग रहे घरे, मेहरारू कैसे होए, लड़के कैसे होइहैं, महतारी कैसे होए। अब बहिनी अपन परिवारो देखत है, दू पैसा कमाते हैं मनई, हंसी खुशी रहत है। हाँ जीजी, तो बतिया ठीक है कहत हऊ। और हे जीजी, जानत हऊ, सरकार एकरी कुल की ताई मदद करत है। हाँ बहिनी, दुनिया लोन तो पास करत बा सरकार, अब ओकर लाभ उठावे के चाही बस, और का। हे जीजी, चल तू ना अपने सब का सगरा खोदाई लिया जाए, बड़ी बड़ी मछरी जियावा जाए, रोहू के मंगुर कुली, और मार मार बेचा जाए बजरिया में। ले बहिनी, वह कहा बा ना, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहा के तारा पानी। अब बहिनी, हमरे तोहरे बस का बा सगरा खोदावे का? अरे, हमें पैसा लागत है बहिनी। तो पैसा सरकार दे ना जीजी, ओकर कौन टेंशन बा? हाँ, तो कुछ अपना लगावे के पड़े, ना कि कुल सरकार तुहैं दे दे। हाँ जीजी, सरकार पैसवा देबो करे, तो ओका भरे उक्त पड़े। अरे छोटका, देखत तो हयू, ये जानती हैं कि वैसे सेटिंग में होई जात है। वैसे हे चटकीला बहिनी, तोहार देवरनिया लागत बा पढ़ी लिखी बा। हाँ जीजी, एमए ओमए कुल में पढ़े हैं। अच्छा हे जीजी, चला अबहीं कहाँ बा मझिनिया, अबहीं चलतौ टेम लागे, फिर खोटतौ टेम लागे, और तुहैं जल्दी बाटे, मैं तोहरे खाना ना बना। अरे हो देखा चटकीला बहिनी, हम तो भुलाइन जाई। चल दखिनही, चल, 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 अब ज्यादा दूर ना है ना, मझिनिया पहुँचाइन वाली है। ले दीदी, आ गए मझिनिया के ताले में, खोटा खूब साग। अरे मोरी बहिनी, केतना मस्त साग हरे रहन बा केरमुआ के, एकदम नरमाई नरम बहिनी, बहु गछान। हाँ बड़की दीदी, तिनके दियर में अब्बे बहुत साग खोट लिया। हाँ दीदी, दूर भले बा, लेकिन मस्त साग भवा बा। तो चला दीदी, बैठा अपन अकिया कोने, खोटा जाए सागवा हाली हाली। ए बहिनी हो, वह बिचवा में बहुत गझिन गझिन देखात बा। हम तो जात हई पनिया में हल के वही बिचवा में आके खोटब। अरे नाही बड़की जिज्जी, पानी में जिन हालियो, पानी में हलके जायो ना। काहे का रे दखिनाही? ए जिज्जी, मझिनिया तलवा में बहुत जुआकी लागा थीन। पिछली सलिया भुलाई गयू का? दुई जुआक ललका के लाग रही, दुई जुआक हमरे लाग रही, चटकीला जिज्जी के लागी रही। जैसे हमरे सब हला न पनिया में तब की, तैसे तुरंते जोकिया लप से पकड़िन गोड़वा में। भागत भागत जिज्जी, भागत भागत आफत ही आई गई रही। ए, बड़ी जुआकी के डरा थिन काई का। अरे बहिनी, जुआकी हुए का बाघ ना हुए खाई लई। जानी चटकीला बहिनी, हम जोकी ओकी के ना डराई। तब ठीक बा जीजी, जब ना डरा तू तब जा तू पानी में हलके खोटा भाई, हम तो झूरे झूरे खोटब। काहे से जीजी, हमरे जोकी से बड़ी डरी लागत। बड़ी डर पकनी हऊ तोहरे सब जनी, लेकिन हम ना डराई। तो ठीक बा जीजी, ना डरा तू, जा तू खोटा, हमरे सब हियां खोटा थई। देखत हऊ बहिनी, महा डर पकनी मेहरारू हैं कुल मिली। हमरी खान मेहरारू रह चाहे बहिनी डेंजरस। हाँ, हम ना डराई बहिनी कौनो चीज के ताई। जात है बहिनी, वही बीचे में हल जात है, बढ़िया हरियर हरियर साग बा, आ अकेले खोटी लेबा। ये माई लोग यहीं किनारे किनारे खोटाए, हियां केहू केहू खोटे बाटे। तो हम जात है बहिनी बीचे में। जा, जा जीजी, जा खोटा। आवा जीजी, आवा अपने सब हियां खोटा जाए, बहुत बढ़िया बढ़िया साग बा। ए जीजी, हम कहत है जीजी, वहरी ना जा, पानी में ना जा जीजी, जोंक लागे जरूर काहे डरुआवती है? चल अपने सब खोंटी बहरवा, तोहरे डर लागत बा त तू ना जा, का तुहे थोड़ो बलावती है, अपने त जाती है। हाँ, सही कहत हऊ चटकीला जीजी, जे जान बूझ के खूंटम गोड़ बझावे तो हम काव कह सकी थी अपने। माई नाही तो झूठा हमका डरुआवती है, खूंटम गोड़ बझावत है। अरे हमरे जोंकिया लागे तब ना हम डराबे, तो सबके खान डरपकनी थोड़ा है। के रमुआ कई साग राजा बड़ा नीक लागई। के रमुआ कई साग राजा बड़ा नीक लागई। हरे हरे तलवा मा हरियर के रमुआ। हरे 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 तलवा मा हरियर के रमुआ। के रमुआ कई साग राजा बड़ा नीक लागई। के रमुआ कई साग राजा बड़ा नीक लागई। मस्त गुल्लू गुल्लू पानी बा बहिनी, ठंडा ठंडा मजा आइ गे तलवा मा। यह मन कहत बा बहिनी, खूब बुड्डी बार मार के नहाई, डुबुक डुबुक के। ए, ये सब जनी झूठे डरात रहीन, केतना मजा आवत बा बहिनी पनिया मा। हरियर साग के खोटैया मा, खोटैया मा, बड़ा मजा आवै तलौआ मा, बड़ा मजा आवै तलौआ मा। छपर छपर पानी नहौआ मा, नहौआ मा, बड़ा मजा आवै तलौआ मा, बड़ा मजा आवै तलौआ मा। हे देखा बहिनी, चटकीलिया त एक टोकरी साग खोंट लिहिस, चटकीलिया के देवरानिया दखिनाहियो। हे ला बहिनी, हमहू हाली हाली खोंटी। अरे मोरी माई रे, ये हमरे गोड़वा में का चपका, कुट्ट से काटिस। अरे रामो, फिर काटिस। अरे माई रे, फिर काटिस। अरे दखिनाही, अरे दखिनाही बचाओ रे। अरे मोरी माई हो, ई तो जुआ की हुआ। आह, देखा जीजी का हलहलाए बा जोंकी। यही के मारे दखिनाही मिनहा करत रही जीजी, तुमका जाना जुआ की लागत है। अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे, गोड़वा भाई के छुआ पिले हईन। अरे राम हो, चटकीलिया बचाओ रे। अही जीजी, हम ना आउब भाई, हमरे खुदे जोंकी से डरी लागत है। अरे मोरी माई रे, अरे दखिनाही बचाओ, जोंकिया काट लिया थी भाई। अब काहे चिल्लाती है जीजी? तब अहिना मिनहा करती रहन, त कहती रहू हम डराई थी ना। अब काहे डराती? अरे दखिनाही, हम जाने झूठा ही कहा था ये। हम ना जानत रहन फुरे जोंकिया लागा थी। अरे दखिनाही, अरे दखिनाही, छोड़ा नहीं, तुम्हार कुल खुनवा चूसी लई आई। ए मोरी मैया रे मैया, अरे जीजी बचावा, बचावा जीजी। हम का बचाई बहिनी, तू ही नहीं जा, तू बचाई लिया, है नहीं तो। अब हम जाबत हमरे भाई के छुआ पिलाई है जोंकी। जब जे मिनहा करब ना मानत त मजा लिए। अरे गोहार लागा हो, अरे गंगा वाले बचाई लिया हो, हमरे जोंकी लाग बा। अरे राम हो, अरे मोरी माई हो, कान पकड़ उठाइए मझिनियम केरमुआ खोटाई ना आऊब। अरे दादा हो। हाँ, त और बीच मझधार में हला पानी में हलके केरमुआ खोटी है। कहीं झूरे झूरे खोट लिया, त पानी में हलके हरियरका हरियरका खोटाई गई रहीन। अरे दखिनाही बचाई ले रे, एक दाई बचाई ले, अब दोबारा ना हलबे। त कैसे बचा ली जीजी, हम पानी में हलब त हमरे अब जोंकिया चपकी जाए। अरे भतार काटा, हमरे पूरी गोड़वा भरे में छइहाए है, हमार कुल खुनवा चूस लिया था। का चाहत हो, हम मरी जाई? हाँ, त जोंकी चपके केहू ना मर जा जीजी। हे जीजी, हथवा लाई घसर दिया, छूटी जाए। क्या भतार काटा चटकीलिया वकील बतावती है, हथवा लाई घसरी तबने हथवा में चपक जाए। अरे बड़की जीजी, देखियो ना, तोहरे सायवा में हाली जाई है जोंकिया। अरे मोरी माई रे, ई का कहते हैं दखिनाही? हाँ बड़की जीजी, गंगापुरा हाँ पिछली दैया हाली गई रही। अरे मोरी माई, ओए, अब का होई? अरे बचाओ रे चटकीलिया, ए छोटकी ताई बचाई ले। अरे जीजी, कैसे बचाई हमरे सब? अरे गोहार लागा हो, अरे गंगा वाले बचाई लिया, जोंकी लाग बा। अरे राम हो। ए बहिनी, हम तो आपन टकरी मकरी लइके चलत हई, भाग लिया भाई, यही जीजी नचावे जोंकी, हाँ नहीं तो। दखिनाही, ऐसे धोखाबाजी करबी? अरे बचाई ले रे। ए जीजी के बचाए बचाए ना पाए, जीजी निकल के भागा। हाँ जीजी, दुआरवा निकरा, अब हमरा सब बांसे वांसे लाए रगड़ दिया भाई, छूटी जाए। हाँ जीजी निकरा, देखी यहीं कहूँ ईंटा ऊंटा हुआ धई के घसारी दी। ए मोरी माई रे माई, जवन जवन औजार एनन बतावत है, हमार चमड़वा छुअल लई है एनन। अरे मोरी बहिनी, एनन का भरोसा करे लायक नाई ना। अब बहिनी अपना हिम्मत करे के पड़े। चलत हई बहिनी निकल के भागब। तमाकू अमाकू डारब चूना ऊना गोड़वा भरे पाए, तबे छुटी है जोंकिया। कान पकड़त हई बहिनी, आज के बाद केरमुआ के साग खोटे ना आऊ ताले मा। अरे जीजी, अरे बड़की जीजी, तोरे धतिया चपकी बा जोंकिया, पिठिया चपकी बा। अरे मोरी माई रे। अरे राम हो, जीजी जौनी मेर भागिन जैसे एकदम खरहा। तो हमरे सब मिनहा करत रहे, तो कहत रहिन हम डराई थी ना, तब के हो देखा बहिनी, हवा निकल गई। Oh, no, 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 no.